कालिके नमः। ओम कालिके नमः। ओम कालिके नमः। ओम कालिके नमः। ओम कालिके नमः। आंखें खोलो रावण, मैं तुम्हारी भक्ति से प्रसन्न हुई। ओम। प्रणाम माता। हे माँ, हम यह कलयुग में अकेले भटकत ही, बहुत परेशान ही। हम अपने मंदोदरी क हेरत ही। रावण, इस समय कलयुग चल रहा है और इस कलयुग में मंदोदरी तुम्हें नहीं पहचानेगी। हे माता, हे माता, ऐस जिन कहा माता, हम अपने मंदोदरी बिना ना रह पाउब माता, ना रह पाउब। अगर हमरे ऊपर आप प्रसन्न भई हैं, तो हमका जरूर बतावा, हमार मंदोदरी यह कलयुग में कहाँ बाटी? ठीक है, तो जाओ, यहाँ से 10 किलोमीटर दूरी पर एक गांव है और वहाँ वनवासी लोग रहते। सुबह सुबह जो औरत द्वार पे सफाई कर रही होगी, वही तुम्हारी मंदोदरी है। ठीक है माता, जैसे आप कहत हैं ना, हम वैसे करब। हम वनवासी के लगे जाबे। चला जना, हमरे मंदोदरी मिल गइन। अब चली देखी, माता बताए हइन, जे मेहरारू पहिले झाड़ू मारे सुबेरे, वही हमार मंदोदरी हइन। हाँ, चली देखी तब। ए भैया। का भैया, के है? अरे, हम रावण ही। हाँ। भाई, तू कौनो नौटंकी के है रावण बतावता अपने आप के? अरे, नौटंकी के ना होई यार। हाँ। हम रावण ही, रावण, लंकापति रावण। अरे, सही सही बतावा यार, कौनो नौटंकी के है तू सही? हमहू आई देखी। अरे, रावण ही, लंकापति रावण। बकवास बंद करा। हाँ। तू सब कलयुग के मानव है, तू सब ऐसे बोलबे करबा। अच्छा, ई बतावा, यह वनवासी घर कहाँ बाटे? वनवासी घर तो ई सब वनवासी तो है। अच्छा, तो ई बतावा, मंदोदरी रहत हन का हियाँ? कवन मंदोदरी? अरे, हमरे मंदोदरी यार, त्रेता युग के, हमार मेहरारू। तहार पत्नी पता न के पत्नी तहार आए, हम का चिन्ही थी? अरे, कौने पगलन के लगे हम आए के बाटी? हाँ? पता न कहाँ से आए जाते रावण है। पता ना कौन रावण है, हमार कमवो न होई देही, नक्षत्र सारे ना आए जाते। अरे, ई मेहरारू झाड़ू लगावत बा। आ काली माता कहे रहेन, जे सुबेरे सुबेरे झाड़ू लगावत तोहके मिले वनवासी किहाँ, ओई तहार पत्नी है मंदोदरी। चली देखी त। मंदोदरी? के मंदोदरी? अरे, हमका पहचानू नाहीं? कतक नौटंकी वाले है का? अरे, अरे, हम रावण है, रावण, तहार पति। कतक नौटंकी वाले आई है, बतावत है। अरे, नौटंकी के ना होई, हमार बात समझे के कोशिश करा। त्रेता युग में तू हमार पत्नी रहू, और यहाँ कलयुग में तू हियाँ जन्म लेहे बाटू। तू हमार मंदोदरी हो, मंदोदरी। याद करे कोशिश करा। आज बड़ा अच्छा मुर्गा मिला बाटे। ई हमका कहत बाटे, हम एकर पत्नी मंदोदरी यही। चली एसे कह दी कि हाँ, तोहार पत्नी मंदोदरी हमही नहीं। इहे कह के चलत ही एसे पूरे घरे काम करवाउब, चलत ही एसे दुआर बहरवाउब, चूल्हा पतवाउब, खाना बनवाउब, एसे अपन लुगा पछरवाउब, गोड़ मिजवाउब और घरे के सारा काम करवाउब। अच्छा, हाँ, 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 हमही तोहार मंदोदरी यही। इतना दिन तू कहाँ रहा? अच्छा, अब तोहरे याद आई क्या? जय माँ काली, जय माँ काली, हे माता काली, ई तहार आशीर्वाद है जना हमरे मंदोदरी का याद आई क्या? अरे हम रावण ही रावण। अरे मंदोदरी, कहाँ रहू, कहाँ कहाँ तोका ना आए। तोहरे लिए आकाश पाताल हम एक कइ देहे। अब हम तोहरे बिना ना रह पाउब। हम तोहरे साथे हमेशा रहब, जवन कहबू ओके करब, लेकिन हमसे दूर जिन जाओ, दूर जिन जाओ। ठीक है, दुआरियों में झाड़ू लगा देता है। झाड़ू? हाँ। अरे तोहरे लिए हम झाड़ू नाहीं, हम आगे में कूद जाबे। ला, ला, रच के झाड़ू लगाई दे, थक गई जाई, रच के आराम कैली। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, जा तू आराम करा, जा तू आराम करा। अरे हम झाड़ू लगावत है घरे के। बैठा, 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 बैठा। दुआर उआर कुल बहार देहे बाटी। अब हम बहुत थक गए बाटी, हमका पानी वानी पियावा। अरे पानी वानी रच मिले, रच के देर रुका रहा, और रच के बर्तन परी माज देता है। हमार तबीयत सही ना, हमार करिया थी जाता। अच्छा, ठीक है, लेट जा, हम बर्तन तहार माज देते हैं। हाँ, ठीक है, माज। ठीक है, तू आराम करा, आराम करा। मंदोदरी, हम थक गए, बर्तन पूरा माज देहे बाटी। अब रच के हम आराम करब, बहुत ज्यादा थक गए। अरे आराम कइ लेहा, रच कइ लेहा। रच के हमार मीज दे, रच के। अरे मीज दे, मीज दे। अरे हमार रच के करिया पिराते, रच के मीज देते। बहुत थकी मानी है। अच्छा, लेट जा फिर। हम बहुत ज्यादा थक गए ही, थक गए ही। अब हमका आराम करे दे, अब हमका आराम करे दे। अरे चूल्हो जा पोते दा। चूल्हा? हाँ। अबे चूल्हा पोते के बा? हाँ, अब मसाला पीस दे चूल्हा पोत के। अच्छा, अच्छा ठीक है, हम जाते ही चूल्हा पोत देबा, अब मसालो पीस देब। और घाटे कपड़ा रखी वो पछाड़ दे। ठीक है, ठीक है, पहले एक एक काम करावा। पहले चूल्हा पोत दे तब। मंदोदरी। का बा? चूल्हा पोत दे। चूल्हा पोत देहे बाटी, घरे के पूरा काम कर देहे बाटी। मसाला पीसा? अरे, कुछ देर हमका आराम करे दे, तब पिसवावा। अरे मसाला पीस दे, कपड़ा धोए बस आराम करत। अरे जब से आए बाटी खाना उना पूछती हो, बस काम काम काम, खाना हराम। अरे अरे कुछ देर हमका आराम करे दे। अरे पहले मसाला पीस ला। अच्छा ठीक है, ठीक है, हम मसाला पीसत ही। हाँ। कहाँ फंस गए? देवी माई बताए रहेन, हमार मंदोदरी रहेन। त्रेता युग में तो हमार मंदोदरी हमसे काम नाय करावत रहेन, हमका राजा के नाय रखत रहेन। आ ये कवन मंदोदरी रहेन? अरे राम, देवी माई सही कहत रहेन कि कलयुग लगा है, कलयुग के मंदोदरी ठीक नाय है। अरे सोच समझ के जा। मंदोदरी। का हुआ? मसालो पीस देहे बाटी। अब हम थक चुके हैं। अब हम अरे अबे कपड़ा पछारे के बा, कपड़ा पछारे के बाद खाना बनाई दे है। और एक बीघा धान पाक गा बाटे, जा ओका काट ले है। एक बीघा धान? हाँ। कहाँ आए फंस गए हम? अरे त्रेता युग में तू रहू, कितना मानत रहू, आ यहाँ कलयुग में हमका पहचानते ही नहीं हो का? अरे नहीं, अरे हमार तबीयत खराब है तब करवावत ही। अरे इस करा, तू अपन करा, हम जाते, हमरे बस के नाई ना, हमरे बस के नाई ना, हम रुकब ना। अरे कहाँ, कहाँ, कहाँ जाता? हम रुकब ना। अरे खाना बनाए जा, धनवा काटे जा बस। अरे हम कुछ अपन वही करा, हमका तू मार डरबू थकाई के। अरे कहाँ जाता है? काम कराए कराए मार डरबू तू हमका। हाँ, जब से आए बाटी, काम ही करावत हू, न तो एक लोटा पानी देत हू, न तो खाना देत हू। अब हमरे बस के नाई ना, हमरे बस के नाई ना, हमका जाए दे, नाई तो जाने डॉक्टर हमका ना बचाए पाई, हमका जाए दे, अरे हमका जाए दे। अच्छा, मुर्गा मिले रहा, भाग गइयो। अब चली हमहीं सारा काम करी। चला, ज्यादा से ज्यादा बहुत काम कर दिहे बाटे, हमका कपड़ा पछाड़े के बस और खाना बनावे के बस। चलत ही।